बड़ा दिन होइ गए मम्मी से बातचीत नाई भवा बा। बुढ़िया न कोने कोने खाली लुकुर लुकुर खाली कइके हमें देखत रहत है कि नैहरे फोन न लगाए पावे। आज चली गई हिन गाँव घूमे, हमके आज तई मम्मी के लगे आज फोन ही लगाई ले। जब देखी कहीं का रोज नैहरे बतियात रहत हू, अरे महीना में एक दइया दुई दइया होइ गए तो होइ गए, नहीं रोज लपटियान रहत हिन। हेलो, हाँ मम्मी। हाँ पालागी, कैसे हऊ? काव ठीक है मम्मी, यहाँ हमें सड़वन के नहीं खटक धई नहीं आवत है बूढ़ा। हाँ, कैसे फोन करी? जब जैसे फोन उठाए तुरंते आ जाही कहाँ? इतना जिन बतियावा करा नैहरे, नैहरे ज्यादा बतियाए से रिश्ता खराब होता है। बतावा, तोसे बतियाए से हमारा रिश्ता खराब होइ जाए? इतनी गंदी सोच रखत हिन उ। हाँ मम्मी रे, हमें मंगाई ले। मजे एक दिन होइगी तोसे सबसे मिले, हमें मंगाई ले। का रे? चलो, करते। कैसे बतियात है? अच्छा, अपने माई से बतियात होबे ना, रोना रोवत होबे कि मम्मी हो, हमार ससुइया हमरे साथे ऐसे करता, हमार मनसेधुआ हमरे साथे ऐसे करता। तनी ई सोच, जेकर खात कम से कम ओकरे बारे में भला सोचा कर। हमरे बेटवा के बुराई करबे, हमार बुराई करबे, तोरे पास ये तना काम ही बा? ते खाए लेबे एक टाठी जो ना है कच्चा घर में चली आउबे, अही जो ना अपने महतारी से फोन लगा लगा बुराई करबे। जानत का बूढ़ा कच्चा घर में जल्दी अउथिन नाही। हाँ? हम कुछ बुराई नहीं करत रहे अम्मा हो, ठीक है? जानी थी कितनी नीक बाटू, ढेर जनमावा जी। काऊ जनमावत है, अब हम बोला तो कबू सासू से लड़त है ना। का बोलबू बोला? हाँ, का बोला? कहबू? तनी कहा तनी। हम यहाँ बुराई कुछ नहीं करी, ठीक है? तोहार सोच खाली गलत है। तो तोहार चेहरवा देख के पता चल जाता, तू बुराई कर, तू अच्छाई करत हो। का चेहरवा देख के? हमार अंतरात्मा देखत रहतू ना, तो ऐसे ना बोलतू। अरे, तू ना गुलगुल सांप हऊ। गुलगुल सांप। अंदर ही अंदर ना मार दे तू, जोन करे के रहत है। काऊ मार दे है, काऊ कह दे है? अरे, देखा तही सास की बुराई कर दिया है भाई। सुनू है? हाँ, सुने था। काऊ कहे बताओ? बहुत कुछ कहीं ना आवत या। सास जोन है फोन ना कराई देत, सास जोन है हमरे पीछे पीछे टहरत है, उ लुक लुकात है, हम कुकुरही लुक लुकाई थी, मैं कुकुरही का बोला? अब जोन करत हूँ उहे कहब ना। कोनो जब चप्पल से मुंह तार फाट जाई। ढेर माई बन बुताऊ, हमार माई बन के घूमत यहाँ। अरे एक बात भी बताओ, चरपटा चापे तो बड़ी तेज है, ऐसे चरपटा बन तसला तसला खाबे, होई जो नलुइया कुल सरत ये घरवा मा, ओका जो ना बड़की अलग कह दे, छोटकी अलग कह दे बीच बीच के, और जो सड़ी ओका बहरवा फेंक दे, यही राहत होले रात गंधा के फेंकबो ना करत मइवा। अम्मा, एक बात बोली, बुरा ना लागे। हाँ, बोल। ई कुल जोन है आलू छांटब, दुआरे मुहारे घास निकालब, खेते में पियाज लहसुन निराब, ई कुल बुढ़ापन का काम है। अच्छा, तो जवान के कौन काम है? जवान कन के खाली काम है बनवा खियाओ, माजा धोवा, नैहरे फोने कइके बतिया। हाँ, नैहरे फोने कइके बतिया, नैहरे जोन है ससुरे वाले पूरा बुराई कर, ना? ये चीज तो हम नाई करे है कबो, पर ऐसे करबू ना तो जब बिना किए बदनाम करते हो, तो हम करबे करब जो कर, तोर नहन से ना हम डेराई तो ना है, तो नहन हमार बुराई के का हमार उखाड़ लेबे? हाँ, हमरे त रोटी जियत बाटे, हमरे एक पल्ला पर रोटी जियत है, एक रोटी न मिले तो निपुर जे खाए। हाँ, तो करत ही तब जिया। काव करत है? दिन भर खाए टांग पसार कोलरी रहत कच्चा घर में, करने काव करत ही है? बाजी, बाजी मेहरारू ने जैसे वहाँ बगले बाइन पतो है ना, धक घेघप चढ़ी रहतन बूढ़ा को, उहे सोचे। घेघप ना चढ़ी रहतन, बाकी सास बाटे ना पतोह के नटाई चढ़ी रहतिन। हाँ, हिम्मत नाई होत बोल दे। उहे तू चाहत हो, धक ऐसे चापे रही हमेशा 24 घंटा। चापे रहबे तो का हम जाने रहू। ई न दूसर पतोह ना कि उछल्ला मारबू घरे में रही रही के। हाँ, जा सीधे सालू का बीछे कुल, जा। ना, हम ना बीछब, जा बीछे। कहा त चली जा दुल्हन सीधे से। सीधे से। ना तो भाई हमारा दिमाग खराब हो जाए ना, तो हम ये कहते पीटी ना आऊ। अपनो गली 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 सहेलरी के लगे बैठी रही, न कहीं जो ना कुल कहीं नहीं आई। तू हमार जो है देखबू हम केकरे लगे के उठा थे, केकरे लगे बैठा थी। अबे हमें केहू के लगे देख ले तो जर बुतई ही। कौन पंचायत करत हू? घरे में काम ना आई ब्या, तब काम में फैल जाए। तू हिन माई बन गई हू का हमार? अच्छा चला कौनो बात ना, तू बन जा सास, हम बन जाई पतोह। ले बन गए हम पतोह, जा गाँव गाँव में जो ना है निकुरा खोल खोल दिखावा जा। निकरो खोल खोल दिखाओ, काहे? बोल दे बुरा लग गवा कि हमें बोल दे बुरा लग गवा। अरे हमार जो ना उम्र समय आटे, हम जाब गाँव गाँव उठब बैठब बतलाब देखब ताकब, का तू जाबू का? आ तोहरे मरे के बाद का हमने देखब का? हाँ, तब बहने मरे तई का? तो माई मर जाए, हम का मर जाई? जा आलू बीछ, उठ। आलू बीछ। भाई चला आवा बिछवावे। का हम बिछवावे? हमरे आँखी ना दिखा देता ना, फरियाद ना निक के। चली हम आलू इनका बिछवाई माई के। जा। एक अनियार वो कोने कनके से बीछी। जा भाई, काट न ले कीरा के निपुर जाबू। कीरा ना निपुर हाँ, जाबू। ऐसे माने एक मौत ना रखी बाटे। बढ़िया है। आइन बड़ी बोलई वाली। जाई। बूढ़ा खाली खाँव खाँव करे जानत हिन, हैं? अरे बुढ़ापा हो, घरे में बैठे बैठे कम से कम इहे कहीं आवत हबो, नाहीं तो हाँव हाँव खाली करे जानी, खाली हमरे दादा रेसी में। अच्छा बा कि हम इनकर देवरान जेठान नाई है, नाहीं पता देवरान जेठानी में इनकर कैसे पटत रहा, कानी कैसे कुल करी हम, एक हम घाँच घूँच भावा। इस लगवावत हिन। और जे काम कइ देवब ना, जे बाजी पतोहिए नाई हइन, चढ़ी रहत हिन, नटोई दबावत रहत हिन, डर के मारी काँपत रहत हिन बूढ़ा खुद, वही हम नाई करत ही। यही के नाते ज्यादा ही हचर हचर करत हिन दादी। कन के खात एक एक पलरी, एक एक पलरी अपनो खाई, चिप्स काढ़ रे, पापड़ बनाऊ रे, हे ई कर, हो कर, बनवाए बनवाए खाली धइले बिटिया के पैक करके दे देही। ई ना कहीं हाँ बनवावे के टाइम पे बोलाई लेवा करी अपने धेरियन के, खाली हम ही नौकर बने रही ही। हम तो बटबे की साँड़े से चले भी ना खाटे भी ना, फिर एक जांगर पाए रहत हिन, करवाए लें बल भर। अगली दइया से हम चली जाब नैहरे, खूब बने बने देही बिटियन के पता चले। दलिद्दरेस। ओ, हे राम हो, पता नहीं आलू बीछ भाई के बे बिछतई ब्या। कितना बरबरात है, एक काम एक कह देबू ना, तो इतना बरबराए, इतना बरबराए कि भगवान कहा जैसे लागे ना कि के ऊपर पहाड़ टूट गया है। सोचा जना बहरे के सारा काम हम कइ लेई थी तब ई हाल है, अगर कम से कम हम ना करत होई तो एकर पूरा काम एकरे ऊपर जिम्मेदारी पड़त, तब तो एकर पूरा ही फाटी जात है। अबे सोचा एक ही पतोह बाटू, जो ना सारा काम करे रहत, कौन जरूरत रहे सास के बोले के? मौका ही ना दिया बोले बरे, सारा काम कैले झटाझट, झटाझट। लेकिन जब तू वही दिन भर खाई के अपने माई से बतलात रहबू, फोन में पंचौरा करबू, तो कौनो भी सास भड़कबई करी। आवे तो आज इनका मावा हम बतावत है, का की बोल। ए अम्मा। का? आलू बिनाई के बाबा। बहुत सुंदर, अबार देवाई दी। अबार जिंदा, हमें 1-2 घंटा टाइम दे दी सोवे के दोपहरिया। हाँ, सो पहले, आउ गोड़ में हमार बहुत तेज पिराता है। बैठ। अम्मा, सही में कितना गोड़ मीज। काहे इतना परेशान करत हूँ? परेशान नाई, ई कुल जौन है पतोह के फर्ज है, सास के जौन है सेवा करत। सासो कुछ फर्ज बनत है कि नहीं? इतना जितना तोहे हम सुख दे दिए बाटी ना, उतना सुख कौनो घर में पाई गयू ना, तो सोचा तहार जिंदगी तर गई है घरे में आई। तरी नहीं आई गए, सर गए। तर ना आई गई, या देख हमरे बेटो के मैसेज आवता। बेटो के मैसेज दा, हम बतियाई उनसे। अबे ना, हमार गोड़ मीन they, गोड़ मीजे के बाद हमारे बेटो के फोन लगाई दे, बतियाई का है, मीज गोड़। आहा, नास कइ दे हैं जिंदगी, यो निबहुरी बियाह कइके लिए फंसाए देना यहाँ मैं। ए, हमरे बेटो गरियाऊ ना, धोतिया का खोल देबू का? खुल गए तो हम का कर? कैसे ले इतना ते दबावत है, नसिया फसिया तोड़ देबे का? जानता है ना, बूढ़ा सुटुक के इस गोड़ बा, जान नाई बा, खाली हड्डी बची बा। तो कैसे मीजी? आराम से मीज। ऐसे नहीं, हाँ। प्यार से मीज, जैसे अपने माई क मीजत रहे नैहरे में। ठीक बा। ई गोड़ मीजबे? अच्छे से मीजो। कोमल भई हैं, छुई देता ही मुरझाई जाता है। नहीं, तोहरी तरह हाथी है, हियाँ जिन मीजा, चोट लगी बा पिराता। चोट लगी बा। इतनी नागिन सास मिल गए हो ना, काऊ बताई, जीव एकदम नरक का धई दे हैं। सोई जइहीं अपनो, आधी रात ला बैठाए रही 1-2 बजे तक, मीजत रहा, एको दाईं बुढ़िया बोलत ना है कि हाँ जा ठीक बा, सोए अब, काफी रात होई गया बा। सबेरहा 4 बजे जगाए देही, पियासी भई रही। बस करी। ए अम्मा। जाई। कहाँ जाबू? जाई, सो जाई, अपनो नींद मारत हूँ। नींद मुँह। काहे तू इतना अति करे हऊ? अच्छा चल ठीक बा, ले हमरे बेटवा के फोन लगाओ और जौन बाटे जा घरे में जौन कपड़ा हमार कुल भेवा धोई डाओ। तब हम बतिया के अंदर से आवत हई। तू कहाँ बतियाबू? तब के बिन लगवावत हूँ? अपने बेटवा से बात करब अपने मोबाइल से, तो जे अपने मोबाइल से बतियाई, हमार मोबाइल है ना, हमार बेटवा हमें देबा, तोहे नहीं देबा। ये टच फोन देख खराब कर दिए हैं, तोहे बिगड़ चुकी हो। लगावत यह है, घंटा लगाए हो। हलो ले। मिल जाता। अब ते हट, हट, हट। अरे तो बतिया ना, हम बैठी यही। नहीं, चल हट, ते उहर जा। जा, आंगन में कपड़ा रखा बा, कुल धोई ना आओ। हेलो, हाँ राम, का हाल बा? का हो बेटवा, ठीक है, तोहार माई जो ना एकदम मरत यहाँ, बुखार जुकाम इतना थई के मारे बा कि काऊ कही हम तोसे। अरे जोन तोहरे खी माई बाटिन बेटवा, तू ना जानबा, जोन जोन दिन रात हमें मारत यहाँ, सतावत यहाँ, कि तोसे हम काऊ कही, हमें बोलाए लेते अपने पास बम्बई, तबो बेटवा एकाध महीना के जीवान होई जात है। अब ना जानत रहे ऐसे नाकिस पतोह हमें मिले, जाना बेटवा। पूरा दिन बर्तन, चूल्हा बनाउब, खियाउब, माजब, धोउब, ओकर गोड़ तक मीजित ही हम। लेकिन ओकरे रजकउआ नाहीं आवत। हाँ बेटवा, रजके ओकरे लगे फोन कइके ओकर रजके डांटत हौ। हाँ ठीक बा बेटवा। नाहीं बेटवा, 2-4 हजार ना चाही, कम से कम 10,000 भेज दा। इहे मोबाइलिया भेज दे, हम केहू देखवाई लेबई। और न बेटवा, ओसे जिन बताया कि जौन है पैसा भेजे यहाँ हमें। नाहीं बेटवा, हमार जीव खाई लेउ। हाँ ठीक बा, ठीक बा बेटवा, हम ध्यान रखब आपन। हाँ। अब मजा आए, झगड़ा लगवाई देई ना। अब जब माई के हमार बेटवा खूब डांटे ना, तब इनका पता चले। जौन जौन है सास के कहत रही, "बड़ा चिल्लातू, बड़ा चिल्लातू।" अब ला चिल्लाहट सुना। हमहू तो चलत ही, अब त रच के सोउब, ठंडा ठंडा हवा चलत है। पैसा भेजी तो मैसेज आए, लइ जाबे जौन है दुकान पे देखाउब, एकर न देखाउब, नहीं अपने में डाल ले पैसा। खाली काम धंधा करावे बिना बूढ़ा इतनी तेज है, हैं, दिमाग एकदम खराब कर। अच्छा, माई से बतिया चुके ने, जौन हमरे लगे टनटनाए देहन। हाँ, हेलो। हाँ, बतिया भैया माई से? काऊ बतियाने तोहसे? तब सही कहा कि तोहरे माइये के हम जौन उन्हें परेशान करब, जनता नाहीं? तोहई लागत बा तोहरे माई के हम परेशान करी थे? शर्म त आवत ना एको ओरी, ऐसे बोलत कहीं। हे सुनो, अगर हमरे ऊपर विश्वास न हो, हाँ, पहले हमार बात सुन ले, अगर हमरे ऊपर विश्वास न होए कि तोहरे माई के हम परेशान करत हई न, तोहरे संगे हम रहबे न करब, चली जाब नैहरे, यहीं अपन माई के तू लेके सेवत रह। हमार बात कबो समझे है तू, न कबो समझबे करबे। हम गलत हई, हमेशा तो गलत ही रहत हई। हमरे सामने तो नाई बतियानी है, हम नाई रहे हुआँ बैठी, हमें कहते जा, जा, हटा। हम आए तो खूब माई तोहार चुगली करे होइहीं। तोहसे तो बहस ही करब बेकार है, तोहसे बहस करब ना, समझ ले दिवाली अपन सर पटके के बराबर है। आ चला रखा।